का बेटवा भेलई, कैसे ई कस गड़ासा वड़ासा लइके दौरे जात हा? आज होली के रोज का ये का कई डाया कांड? आज कहे के आज तो दुनिया जौन है दोस्ती दुश्मनी भुलाए के जौन है प्यार से रहत है, आज का होइगा? और कस पट्टी वट्टी बांधी बा? अरे बेटवा, तोहार तो गलवा उलवा सब नीला पीला भा बाटे, मुड़वा में तोहरे पट्टी कस बांधी है, बतावा का होइगा, काहे इतना गुस्सा में भागा जात हा? जिन पूछा काका, बहुत बुरा हाल भा बाटे। वह जौन गांव के तिवारी हैं ना, उनके मेहरारू हमरे ऊपर पहिले रंग छोड़ी। अब जब हम उनके रंग लगाए देहेन, तब वह हमका जौन है सार पटक पटक मारे हैं। आज जात ही आर पार कइ अइबे। मतलब होली खेले के बदले तोका पीट पाट डारे, ई का कइ देहे हो? ई का मतलब बनत है? होली का तो दुनिया खेलत है। होली प्रेम और सद्भाव का त्योहार है, ई मारपीट लड़ाई झगड़ा का त्योहार थोड़ा होत है। का अस कइ देहा जौन है कि तोका पटक के मारे और तू उनका काटे जात है, या खून खराबा थोड़ी होए के चाही। होली के दिन तो रंग से लाल पियर कीन जात है, खूने से थोड़ी ना लाल पियर होत है। का बात है बताओ खुल के? उनके मेहरारू का तू दूर से छुई के रंग फेंक के खेला हा कि छुई के खेला, कस खेला, पहिले ई बताओ तो हम अपने आपे अंदाजा लगाए लेब का बात है। तो बेटवा दूर से रंग फेंक के खेले होब्या तो कोई ना मारे, या तो तू कुछ अजीबो गरीब हरकत किहे होब्या, गलत सलत किहे होब्या, तनी मनी यारी वारी छुए छाए होब्या, तब्बे इतना वो गुस्सान है तिवरीवा, नाही इतना सीधा आदमी अस हरकत ना कै सकत, कुछ ना कुछ तो तू किहे हा बवंडर। सही साच साच बतावा, तब ओकरे बाद हम सब चलबे पंचायत लइके। ये का बतइहैं काका, हम बताइत ही सब सच सच का बात है। ये हमरे जैसे शांत समुद्र इंसान के अंदर पत्थर मारे वाला है। हम इनका बहुत दिन से बर्दाश्त करत रहेन। ये हमरे मेहरारू पर लगातार नजर बनाए हुए हैं काका, और ये हमरे मेहरारू के बहुत बुरी तरह से ये रंग लगाए हैं, तब हमार क्रोध चरम सीमा पर पहुंचा है काका। काका, ये पहिले में निमहुर काटू गलत गलत हरकत करे, ओकरे बाद ये जौन है हमरे रंग लगाए, और जब ये बोले तो इन्हों का मारे दौरे। ये का गड़ासा लेके कटी है, इनका अब्बे उछिंदी कटऊ का हमहिन काटे देई थी। आवे तो इनका और जो थोड़ थाड़ थोड़ी और थोड़। गलत हरकत मतलब समझत ना ही हम कुछ। हाँ काका, निमहुर काटू हमका गिराए गिराए के जौन है रंग लगाए हैं, एहरी ओहरी हाथे से छेड़ा छाड़ी किहे हैं, तब इनका जौन है तिवारी का हमरे गुस्सा आए है, वैसे ना आए है इनके गुस्सा। आप तो जानत हैं कितना सहनशील आदमी है। दोनों जने सरासर झूठ बोलत हैं काका, हम ई सब कुछ नाय करी। झूठ ना तो ऊ बोलत ही, रोज सुबेरे सुबेरे रोज परेशान करत है काका, ये खिड़की जंगला से हमरे झांका, ये बहुत ज्यादा उल्टी सीधी हरकत करत है, वह ये होली के बहाने आपन इजहार करे पहुंचे हैं, समझा कि ना काका? कहो तू यस हरकत कर, गांव घरे के बहिन बिटिया, गांव घरे के पतोहन के साथे तू यस नजर रखत है। मानी थी कि चला तनी मनी यहर वहर लख द्या, लख द्या, लेकिन ई कौन बात है कि तू जौन है पतोहन पर गलत नजर रखा? ई गलत बात है, गलत तो भा तोहरे साथे, लेकिन तोहरो काम कौनो उचित ना है। देखा भैया तिवारी, होली आटे प्रेम और व्यवहार का त्योहार, प्रेम व्यवहार से रहे का। चला कौनो बात नानी है, गलत किहे तो तू पीट पाट देहा, कौनो बात नानी है, ना हो का आपन क्रोध शांत कइ ले चाहिए और लई जाए इनका गोझिया वझिया खवाए के अबीर लगाए के इनका समझाए दे, अपने घरे जाए और थोड़ मोर अगर ज्यादा दवाई में पैसा खर्चा लाग तो थोड़ मोर कराए दे। हम तो इनसे समझौता करे वाला ना रहे, लेकिन जब आप सब बूढ़ बुजुर्ग होइके कहत हा तो अतना हम मानी लेई थी और गोझिया वझिया खवाए देब, दई देब 10, 20, 50, बहुत हमरे आहे ना। काका, एक बात और जान ला, खवावे पियावे का दिए का तो हम ना पिछड़ती है, लेकिन सबसे बड़ी चीज है कि अगर आज के बाद ये हमरे तरफ उल्टी नजर कइके देखे तो इनका आँख फोरे देब, समझे कि ना? देख ला भैया लोग है, दूसरे के साथे मेहरारू के साथे रंग खेले से पहिले सावधान रहिए, कहूँ पासा उल्टा ना पड़ जाए। और आप सबका होली के अग्रिम बधाई। अगर चैनल पर नए हो, पेज पर, तो फॉलो और सब्सक्राइब जरूर करें। धन्यवाद।